दुलहिन हमरे चली गई नैहरे, जइहा से एतना खटका पकड़े है कि घूम घूम दारू पियो। और का करी? और नहू चली गई, हुआँ बैठी नजर के नाई कि चली आपन घर द्वार देखी। दुनिया धान बैठावत है। गोबरे, कहाँ जात हो भैया? जात रहे नहीं चाय पिए। अच्छा, अच्छा। हाँ। फोन आइ गए हो। केकर? हेलो, का हाल चाल? अच्छा, अच्छा, तुहरे याद किहा रहन, दिन भर ऐसे कटत नाई है, कहूँ यह चौराहा, कहूँ वह चौराहा बैठा रहो। हाँ, भौजी झगड़ा किहिन ही। कहन तू से वही घरी कि ना जाओ नैहरे, कौनो कदर नाई रहत है, महतारी बाप नाई रहत है तब। भैया भौजी के सहारा गई हो, वहाँ बैठी हो एक महीना से। अच्छा, तब कहवा जिन चलाई सोमवार दिना ठीक है। और दादा मरत मरत कहि गए रहा कि सोमवारे के लायो ले जायो। हाँ, ठीक है, तू तैयार रहो, आइत है हम ना। अरे हम गाड़ी घोड़ा हेर लेब अब्बे। ठीक है, आइत है। का? दुलहिन नहीं हमरे। तो काहे झटियान होत ना? अभी बताओ गोबरे, हाँ। एक महीना होइ गए, गए। हाँ। अउ कुपुच कुपुच रह जाइत है, नींद नाई लागत है सारी रात। हाँ, तभी अउ तो दुनिया धान बैठावत है। हाँ। अउ हम का करी अकेले? तो का भे धनवा बैठाए गए कि ना? कहाँ बैठाए गए भाई, धान ना पिसान अकेले कहाँ जाई जान दे दी? अरे तब कब बैठेबो भाई यार, घेरे रहत है रोज। आखिर तब बताओ का करी हम, कहाँ जाई अकेले मर जाई, पानी चलाई कि धान उखारी कि बैठाई, का करी? अगोना में खदिया तब ना छोड़े होबो। कुछ नाई खाद भूसा डालेन। तब लौंड़े मिल जाए खेत बारी तब यार। अब लौंड़े मिल जाए चाहे जब मिल जाए तब का करी? तो तू जात कहाँ हो बही? हम जात रहन, अब तू से ओरिजिनल बात बताइत है। हाँ। दारू पिए, हमें टेंशन बहुत है। दारू पिए? हाँ, और दुलहिन के हमरे फोन आइ गए। हाँ। और दादा हमार मरत मरत कहि गए रहा कि चाहे जब मेहरारू लड़का लायो, हाँ। सोमवारे के लायो, तब आज दिनौ ठीक है। परुआ पुन्नवासी है आज। परुआ पुन्नवासी कौनो बगत नाई करी। तू नाई मानत हो का? नाई, हम नाई मानित है, खाली दिन सोमवार होए बस। हाँ। हाँ, सोमवार के हम लाइत है और ले जाइत है, चाहे को मर जाए ससुराल। हाँ। सोमवारे के पठाइब, बीच में नाई पठे सकित है। तो भाई वह होई परुआ पुन्नवासी के लेबो, तो सही बताइत है। तू परुआ पुन्नवासी में ना बाजार आओ भैया, गोबरे। एक महीना तो सांस ली सी आवे। हाँ। और तू वहीं पैंच पिए ले आयो है। पैंच ना पिए लो, एक काम करो। हाँ। तोहरे मोटरसाइकिल तो ही ना? हाँ, हाँ, है बाबा। ही? हाँ। तब एक काम करो, चलो तेल पेट्रोल डलाए दीत है। हाँ। आओ चली बैठाए ले, 1 घंटा लागी। तो चलो एक आध हमहू पियाई दियो। का हो? दरुइया। दारू चले और रस्ता में पियाई देबे। हाँ। हाँ, होटले पे कहो चली चाह पानी पियाई दी, और ओकरे बाद चलो जब लौटा जाई तो एक आध मार ले जाई। चलो तो वही पियाओ चाहो पनिया। चाहो चलो पियाई दी। हाँ। और कै रुपया लागी हो तेलवा, जैसे 12 किलोमीटर परत है। अब 12 किलो 570 रुपये के तेल लागी भाई। अरे यार, तू मने हेलीकॉप्टर उड़ाइबो कि मोटरसाइकिल चलाइबो? 570 रुपये के तेल खा ली तोहर मोटरसाइकिल। चलो 565 दे दियो यार, हटाओ। नाही यार, बेसी हो जात है। मने हम नाई, मने हमरे मोटरसाइकिल ला तो हम इहो कुल नाई जानित है। तब कहा तो पुरनका मोटरसाइकिल ले ली, बुलेटवा ना ले चली, बस अब वही इज्जत कौन रह जाई तहारो? बुलेटवा चला जाई तो भौकाल रही। हाँ, एक बात ही कहो ठीक। तब? बुलेटवा चला जाई तो भाई वजूद और रही। ठीक कहो, चलो 500 के डाल देब ना भैया। चलो, चलो। हाँ, आओ। हाँ। चली चाहवा पी लियो, और जाओ मोटरसाइकिल चढ़ दे ले आओ, बैठ लिए ऐसे निकल चली। चलो। तैयार है ही है ना? हाँ, बस। हाँ, आओ। वत्ते बैठो भाई, दू ठो चाय दे दो भैया। दुकानिया ही ना हो फिट कर दे। तब और का? आओ, जुड़ते चालू हो जाती किक मारे हो। यार, सेल्फ हुआ महा है, बुलेट मा किक बनाया। अच्छा, ऐसा ना हो कि चलो वहाँ घोंटो बेइज्जत हो जाओ। नाही, और चार पाँच ठो सारी ही। हाँ। टप टपौआ। और कहूँ बेइज्जत भयन गोबरे, तब ई जान लिहो कि तोहरे जीव के काले है। पुरनका गड़िया ले चलब तब बेइज्जत होबो। हाँ, यार। नौका ले चले। हाँ, तब नौका तो ले चलब, 500 दिया तो तब। अब दुग्धा ना आए, चलो टंकी 500 के तुरंत डाल दी। हाँ। हाँ। तो का, का खोइबो यहाँ? अब ऐसी चाह पी लियो। हाँ। अब लौटे तो दारू पियाई दिया, बात खत्म। आ सिगरेट उगरेट पियाई दिया। अब्बे चलो रस्ता में हुआँ सिगरेट फूका जाई सारे, जहाँ चार ठो सारी पारी रहे वैसे फूको डिब्बी ले ली, ले चला। अच्छा के भौकाल बना यह मतलब हियाँ पी लेबो क्या देखी? तब? चौदवा इधर रह जाबो जिंदगी भर तू। अरे बुद्धि ना हो हमसे सीखो। तहार जैसे उमरिया बढ़त जात है वैसे बुद्धि और रोज आवत जात है को। अरे उमरिया का बढ़त जात है, वही लड़कियां ना बाले कौन उम्र होई गए? देखा था मलाई मार के दिया। तब, अरे तब 10 रुपया चाय दिए के परत है भैया। बहुत फेंक के चाय बनावत है भाई। हाँ, चाहवा तो फिट है। ना हो, काल चलो यार, मौसम थोड़ा हमें गड़बड़ लागत। गोबरे देखो, धोखा ना हो करो भाई, जब सोमवार आज है, फिर 8 दिन अगोरी हम। मौसमवा भाई। मौसमवा कुछ नहीं, चाहे पाथर गिरी, हम चलाइब लेके। एक तो हैवी गाड़ी है, बउआ हो जाए तब। कहाँ हो जाए जब मोहरवा तक पक्की है? हमार मना कुछ कहन ना है भाई। देखो गोबरे, अगर ना मन कहा तो चाह दे दो भैया। ना, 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 इधर चला जाए, चला जाए, चला जाए। हाँ, नहीं, हमार चाह दे दियो, छुट्टी रहे, बवल जाओ तू। ना, ना, चला जाए। बहुत लड़के हैं गाँव में, हेर लेब हम। चलो, अच्छा, चला जाए, पी। हाँ। पियो गोबरे, चली जल्दी यार, टेम होत है भाई। चाहवा तो खतम हो गया। ना हुआ, ना चलो चाचा। हम दाब देब चचो, मर जाबो, छुट्टी हो जाए बवाल साले। मौसमवा ना सही है। नहीं रहा तभी तोहार दादा 10 रुपया दे हैं। हरामी साले, जब कहें दारू पिया दिया, चाह पिया दिया, अब पी लिहिन पेट में चला गवा, तब ना चलो चाचा, ये कौन बात हुए? अच्छा लाओ 500 तेल वाला। तेल वाला रास्ता में डालब। अरे कहूँ लइका भाग जात। अरे भाग ना, मोबाइल में पैसा है भैया, कैश ना है हमरे लगे। हम फोन पे चलाइत है। तब चलावत है तो लो, रास्ता में ना डालब तो तू लौट आयो। तब जाई पुरनका अब करकच अगर गोबरे कहूँ राही बाटे में किहो, तभी जान लियो तू हमसे जीतू न पाबो, चचहर देबो ही, बस छुट्टी हो जाई बवाल। अच्छा जाई था पुरनका गड़िया खड़िया को का लइका आई था। तो हम कहाँ चली? तू चलो वही होटल पा। कौन होटल? अगवा वाले। मने घरी घरी होटल चली बैठी, हम तोरे घर लगा वहीं रुकी थे मोहरा पर। हाँ, वहीं चलो हमारे। हाँ, वही सागौनिया जो ना है, सागौनिया के लगे रुकी थे, तू आओ। बस, ठीक। और जल्दी किहो भाई। अब जाए ये लेके टेम निकला जाता है। अगर आज ना आए मेहरारू, तो फिर 8 रोज इंतजार करे कोई, तभी जान लियो ठीक ना ठहरी। अब 10 मिनट लागे, कपड़ा लत्ता बदल के आई थे ठीक ठाक पहिर के। हाँ। हाँ। ठीक है, जाओ तब। हाँ। चली था मुँह लगे। आओ। गोबरा देखा नाई भाई, कब केतना देर होइ गई खड़ा रही हम, पता नहीं कहाँ चला गवा। अब कौनी ओर से बुलेट के वजियो ना आवत है। का बताई, ऐसा तो ना है कि चूतिया बना के सार कहूँ भाग गवा। लाओ फोनवा लगाई देखी तो। हेलो। हेलो। हाँ गोबरे। हाँ चाचा। कहाँ हो भैया? अरे वो अब ना पूछो, वो हमरे साथे बहुत गड़बड़ होई गवा। का होई गया? अरे वो बताओ भर ना है, वो का बताई अब। अरे भैया गोबरे, ई बहाना ना करो, चला चलो, नाहीं त फिर 8 रोज हमें अगोरे परी। सोमवार दिन 8 दिन बाद आई भैया। साले जी पनिया लिहाओ। हाँ? अरे वो, अरे यार, वो हम ससुरारी चलाएन रहा ना। ससुरारी? हाँ, अब हम चलाएन धोखे धोखा में, भैंस बियान रही। हाँ। काचिन खिचड़ियो लिहा जाओ, तो 2-3 घंटा रुके परी बाबू। अरे भैया, संझा होइ जाई तब कवन मेर आइब जाब? अब तब जाओ, दूसरे केहू खेल लियो ना। दूसरे खेल ली? हाँ। यही मेर धोखा नाहीं करा जात है गोबरे, तू हमें सहारा दे दिहो, हम यहाँ अगोरित है तोहरे मोहार अब खड़ा होई के, और तू कहा तो दूसरे खेल लियो, ई कौन बात हो, क्या जरूरत है मिल जाई? अरे भड़ुआ लिहा जाओ भाई, रोज ओकरे गड़िया में घुसरा रह रहे हो। भड़ुआ सार ओके कौन पता है कहाँ है? अब हम ना जाने भाई, हम ना आए पाइबो, हमें टाइम लागी, या तो रुको, फिर 5 बजे शाम के चला जाई। 5 बजे शाम के अइबो तब चले के पड़ी, जब चलबो हुआँ तो कहिए रात रुको, सुबेरे ले जाए तो सुबेरे मंगर हो जाई। तो तू लेके चला और हम रुका रहबो है। तब तू हुआँ का करबो? चार पाँच ठो सारी होई बीच में गुलछर्रे उड़ैबो साले। वह तो सोचत रहेन तब। नाहीं, वही मेर ना हुए दिया, हम साथे चलो, साथे आओ। हम भैया ना जाए पाए, साफ बात, बस जौन करे खो कर लियो। करे खो जौन कैली? हाँ। तब तूहे ना जाए रहा, तब का करे चाय पियो रहा हमार? चाय बड़का लड़ो बड़ा तो है, कई दिन आज की खवाए ना, बस दो दिन आप पियो लो बस। आज की खवाए हो तब कौनो गरज रहा तोहर तब खवाए रहा, हमें आज की के फ्री खवाए रहा। हाँ, तो 2 दिन लड़के गांड धोए रहा तो खवाए रहा। अरे सारे, ते काहे कुल परपंच बतवा थी रे? हम बतवाब, जौन बात पुरान बात है, वो काहे ना बताई? चार महीने तो जाने। अच्छा, तू जाओ चाहे ना जाओ गोबरे, हमारे चाहे पैसा दे दियो बस। अरे लड़वा, आओ, नोच लियो, झटिया नोच लियो। झटिया नोच ली? हाँ। मने सारे हम मोचना लिहा, झाड़ नोची था सबके। हाँ, तब का, नोचना लिहा हो चाहे ना लिहा हो, हम ना जाए भाई, साफ बात यार, बस दो दिन अकेलो। हम अब गोबरे तू सामने हव नाई हमरे ना। हाँ। नाई, हतना रिस लाग है ना कि पूरा मेहरारू के रिस तोहरे ऊपर अब उतार दीत हम। तो पूरा नोच दे तो सहमा। नोच ना दीत, पटक दीत, मर जाता तो ही पक्की वापई हाँ। उखाड़ ले तो तुहरे अस नाग ना बहुत हम देखे। रख सारे हरामी फोन। रख दत खोपा हवा सारे फोन। चौथ बैधा सारे पता नहीं कहाँ भेटाए जात हैं सारे। सार तो अंदर हो जाई, का हरामी पता नहीं कहाँ बैठा रहे। लाओ जाई सारे घरा देखी, घरा ना लुकान होए। सही सार मनो गवा, ताला आला भरि के एकदम फिट होइ के गए दोनों परानिये। बहुत बड़ा हरामी है सारा दोगला। अगर ई छपरा होत तो गइर फूंक दिया, छोड़ित ना, मगर ई कहा पक्का बनवाए हैं सार। चलो इनसे तो हम बाद में निपट लेब, जाई कौनो मेर आपन मेहरारू पहले लाई त बताई। जय हैं सारे धोखेबाज मिले, अब जाइत है ऑटो कै लियब, और ऑटो पर बैठाए के मजे से चला अइबे। तनी छहाई ली यार, घमो बहुत करियर है, का बताई हाल। ऐसा धोखा दिहिस गोबरा कि हमें जिंदगी में आज तक के हरामी मनई नाई भेटाने रहा, जितना हरामी साला है। मिर्चा घाता सार के दुनिया ट्रिकबाजी आवत है, के जानी कौन किताब पढ़िन ही। का बताई, अब मिली है तब बताई। अरे भैया बिलांदा। का हो चाचा? बढ़िया है। कहाँ जात है? अरे सिगरेट उगरेट पिए जा रहे। अच्छा, अच्छा। हाँ। ये बताओ गोबरा कहूँ देखे हो? गोबरा का? हाँ। हाँ, जात रहा अपने मेहरारू बैठाए। अच्छा, अच्छा। अब पुरबई का दाबे जात रहा। अब बताओ, उन्हें हम मारी तो कोनो बेजा है हो? काहे, का भव? इतना बड़ा धोखा किहिन। हाँ। आज रहा सोमवार। हाँ। और एक महीना ज्यादा हमरे दुल्हन का गए होई गए नैहरे। अच्छा। और धान हमार नाई बैठाए गए। अरे, ये तो बहुत गलत होत है भाई। तब दुल्हन ना आए तो अकेले कहाँ छटपटाई हो? अब मजूर मिले। अरे, हर तरी की गांड खजुआई। नाई ठीक परत है, गांड खुजुरी रही तब खजुआइबो। का यार, तू परपंच पेले हो, बाती चलन कही थे भाई, बुढ़ऊ तू मसला कही ना कि हर तरी की गांड खजुआई। सही बात। अब अकेले हम का करी बताओ, बिया काटी कि धान बैठाई कि पानी चलाई? कि लेवा करी। कि लेवा करी। वह बात है। अब दोनों परानी रही तो भाई खेते के काम हम संभाली, लेवा माटी कराई दे। चाची बहुत पनगर ही, हम देखे रहे पूरा ऐसे कमवा पकड़ धान बिहन कइ दिए। अरे तब पनगर ही तब देखावा तो ही हुआ पानी नैहरे अपने। कैसे? क्या जानी कैसे? हाँ। दुनिया के बवाल तू बतुआत हो यार, तोहरे तनको हया लाज हइये ना है। तब जैसे, तब जाओ ले आओ, काहे बैठा हो? जैसे सोमवार दिन ठीक परत है, लावे ले जाए। हाँ, हाँ। हमार दादा जिंदा रहे तब कहि गए रहा कि भैया सोमवार दिन लायो ले जायो। अच्छा। मंगर होई तो बिल्कुल ना लायो। तो अगले सोमवार के ले आयो। तो अगले सोमवार मा धान बैठ जाए सबके, तब कौन मेर बैठाइब हम? इहो बात है। पानी बरसा है। हाँ। अब फिर कौनो पता है कि अगले सोमवार के बरसा है? कहूँ हेर वल्लियो हम चली थे, हमें देर होते, अमल लाग हमरे सिगरेट का। धोखा दे दिहिस हू। के? गोबरा सारे कहे ना कि चल भैया ले आवा जाए। हाँ, हाँ। कही चलो ले आई, बुलेट गाड़ी लावा है। हाँ। तो कही रहा 500 के तेल डाल दियो चाचा, चलब ले आई। वह सार सेकंड मा लिहिस ही। हाँ। हाँ, तो वही के जलन मा तो हमहू निकालन, हमार तो नवा। अब नवा हो चाहे पुरान हो, हमें बैठा के ले चलत। हाँ। अब वहर से हमरे दुल्हन का बैठा लिया, चलावत, बात खत्म। हमें नवा पुरान का करे के भाई? सही बात है। और कहिस कि आओ हमरे घर लगा रहा हो। हाँ। और खड़े खड़े वहीं थक गए, नाई देखान सार। कहिस कि हमरे नैहरे ऊ ससुरारी के जानी का भैंस तो पावा। चला साला यार। हाँ। तब। हरामी साला इतना बड़ा धोखा। और गैर मारे हम छोड़ा बनाए उन। नहीं, बिल्कुल मारे। चाहे थाना पुलिस होई। हाँ। होटले पे लेके चाहो पियान भाई, और गुटखा खवाएन। हाँ। बहुत गलत सार की सो चाय पी लिहिन नाई गवा। अब का बताई हाल, अब कौनो मेर हम जाई ले आई दुल्हन का अपने। हाँ। अब सोचना है कि पैदल जात रहन। हाँ, हाँ। कि जाए थे ऑटो कर लिया, और ऑटोवा पर बैठा लिया, और आराम से निकल आई। एक काम करते चाचा। का? सत्यारे रहन। हाँ। ना हो, चलो हम ही ले आए। अरे चला, चलो बच्चा, हमार तोरे दाढ़ी मार लगाई। हाँ। बहुत नीक काम कर दिया बहुत तू। हाँ। तब चलो, अब कहूँ जाए आवे ना आए। हाँ। ऐसा हम निकरी चली ना। हाँ। और चलो सिगरेटवा पी ली। हाँ। और घरा चला जाई, कपड़वा बदल ली, बस उतने फट से वही होटल से आई। और तोहरे में कितना तेल लागी हो? अरे ज्यादा ना है, बस कई किलोमीटर हुई हो? 12 किलोमीटर है। अरे 500 के डलाए दियो, हो जाई। तब तोहरे उतने खाती? अब बुलेट हुए तो जैसे तेलवा ज्यादा खाती ना, कहा तो हीरो पुचा लिहा है। ना, हीरो पुचब ना ताल बैठी भाई, हम कसा कुछ में रहा जाई ताल बैठी यार, पे फर फर बैठा जाई, फरके फरके बिहार हम बैठ ले, बाहर पीछे में बैठ ले। हाँ, वो तो चाहे बिचवा में नहीं चाचिन बैठ ले, कौन दिक्कत है? ना, ये कैसे बैठ ले? हाँ। हाँ। तब चलो, अच्छा, जा ठिकाई ले आओ, आओ बैठो। चलो, चलो। सिगरेटो हम पियाई दी, हाँ, है ना? चलो, हाँ, पियाई दियो, चलो। हम निकर चली, कपड़ा घर पहिरी आई, निकर चली। तो ऐसे चला, चलो। ना, ये बुहुआ ना ठीक परी, पैंट बुशर्ट पहले, लोअर वोअर पहरे ना ठीक परा। हाँ। हाँ। चलो तब भैया। अरे गिरा परत हो चाचा। अरे अब वो बड़ी गाड़ी ही। हाँ। कब वो बड़ी गाड़ी बैठा ना है हम। हाँ। बैठो। सिगरेटो पीबो? तब अब और का करे आए? दे दो दू ठो भैया सिगरेट हो। और सिगरेट पी लियो। हाँ। और जाओ चट दे तू कपड़ा पहिर के आओ। ये सिगरेटवा पी ली, बच जाए कपड़वा पर। हाँ। तो कैस पहिर ली? अब मना हो जस पहिर लियो, जस तोहरे हो काला उज्जर? अब काला उज्जर पहिरो चाहे पियर पहिरो, हमसे का मतलब भाई, हम तो कहना ऐसे चला चलो। नाही, जैसे हुआँ केउ है तो ना आओ। अब हमरे सारी ही। तो हमार काव लगे हो चाचा? अब जैसे हम तोहार चाचा लागित है, हाँ। और हमार दुलहिन तोहार चाची लागत ही, तब वो नहु चाची लगिहैं। अच्छा, अच्छा। पढ़ब लिखब तोहार डाँड़ होइ गए लांदास। एतनो तू नाहीं जोर पावत हो। तो हुआँ को थोड़ी जानत है केउ भाई। कहाँ ना गबे ना किया ना तू ससुरारी। आखिर नाहीं गयो ससुरारी, तो पदा बदल देबो तनी भरे खत्ती भैया। बदल दियो। हाँ? छोट भाई तहार बन जाई। कवन मजा तू पाए जाबो? अरे भाई सब कहत हो। तो ही तो हमरे तीन चार साल। लाओ सिगरेट और पहले पी। और बिल्कुल शादी ब्याह कोक नाहीं भवा है भाई। हाँ। हाँ। कुल वैसे ही। हाँ। तो भाग वाग ना जाए केहू लइके हो, जहाँ बेइज्जत हो जाए कि उनके सली वही भाग गई। ये लाओ तो। अब भाग जाए चाहे रहाए, हम नाई जिम्मेदार हैं। अरे सारे, कब्बो सिगरेट नाई पिया है, मुँह का फूकत ही रे? अब हम जा पाए ना करब। काहे पकड़े मुँह? तब मने तू एक ठो हम पीत है, फिर एक तो करिया है ना और धुआं धुआं पैसा लागत है वैसे, जैसे एक चक्कर हम पी ली तो वह धुआं फिर तू पियो। तब का करे का मंगाए लिहन झूठ है? तो अपने तो मंगाए लिहो, हमें मंगाए दे तो तू पीते हो। अरे एक्को बाजी कहो, अब जब यहो जुठार गए, वहो जुठार गए। जुठार गए, जुठार गए। नीक सोचो तो यार, गैर मतलब परपंच ना करो बिलांदास, गोबर आली हार का देखो भैया, तो यही चला जाओ। ना, हम जाए तो जाबे करब। तब का परपंच किहा हो? चोदी है खटका हम में पियले है, मार टेंशन से झुरान जाइत है, और इन्हें वह सिगरेट, गुटखा, दुनिया के परपंच बतावत है। तब जाबे तो बिसा साली वाली दे हैं हो। का दे? अरे पानी है दाना। तब पानी दाना के ना ससुराल पावत है? तो हम घर मा अकेल जाबे। घर मा अकेल ना जाए देबे। तब हम कान खोल सुन। तो भैया हम ना जाबे। हम चाहे 2 मिनट के जाई। तब घर में का धरा है? हम जाबे। तू बहरे बैठा रहो, घर मा 2 मिनट जाब, जब केउ ना रही, सिर्फ साली लोग रही है। अच्छा, चला जाए। हाँ। हाँ। ठीक है तब। और बिलानदास, जल्दी करो भैया, ये तो ले कि समय बहुत हो जाए। हाँ। ये जाई बदल लिया, जैसे काला पहली कि पीला हो? अब काला पहिरो चाहे पीला पहिरो, मना हो जौन पहिरो, हम थोड़ी जिम्मेदार हैं तोहरे कपड़ा भाई। दूसर भटहा कलर के धरे हन, कहा तो उहे पहिर ली। भटहा पहिर लिया। और काला पहिर लिया तो काला तू और काला ऊ, तब तू छिपा रहबो। नहीं, तब काला ना पहिरो। भटहा पहिरी। हाँ। लाल वाल ना है? है तो यह दे। यह दे का? मने लाल कपड़ा कहन है। अच्छा, अच्छा। हाँ, यह दे नाई कहन है। जान गए। 14 भाई, रहबो तू फोकट चोदू पन्ना लाल है, ऐसे तो आज जिंदगी बीत जाई। हाँ। तब एक काम करो ना चाचा। कौन काम करी? तू यहीं बैठो। हाँ। और हम 2 मिनट में आइत है, पैसा दे दियो और टंकिया पर नौके जाई डलाई ली तेलवा 500 के। और गोबरा का धोखा ना दियो बिलानदास। अरे यार, हम खुद चाहित है कि हम हुआँ जाई, जौन बताई दियो बात तू। हाँ। कि हुआँ कै ठो ही? चार। तब का, मने हम जाब ना। अरे है ना पैसा, ना अपने लग से तेल डलाई जाइत हम। और जौन मेरे ही बिलानदास ना, कि देख के तोहार लार चुई जाई। अच्छा। हाँ। तो दुविधा है यार। का दुविधा है? उहे चुए वाला, तब जैसे अब रहा जो का कुल ना कहा पे, लाओ पैसा दियो। तेला वाला ले लियो। काफी पैसा चाचा धरे हो। 5000 लाइन हा धनवा बैठाए खत्ती। हे, लेकिन एक चीज तो दुविधा होइ गया अब्बे चली। का भाई? बप्पा कह रहा कि चला जाए हुआँ लोकवाणी केंद्र, पैसा निकाल लाओ। अब 13 किलोमीटर वो है, पैसा निकाले जाई तो साला देर होइ जाई। 2000 के काम रहा, खाद सुबेरवा बोए के। एक काम करो, 500 दियो भैया, जाओ तू ना जाए पे, हमें जान। जा यार, जे हो जे, हमें चल ले आदमी मिला था, हमें हियाँ देर हुआ था, और सोमवार आज है, काल मंगर हो जाई, बेकार हो जाई पूरा काम। तब पैसा न दे तो बोला जाबे अब। तब सिगरेटवा तू का करे पी ली हो? तुहे पहले न बताए जाए चाहिए कि हमें लोकवाणी केंद्र जाए खाए, दुनिया के परपंच बतावत हो यार। तब एक काम करो। कौन काम करी? अब भाई उचित परे तो कही, पैसा लिहा लाओ, दे दे 2000 बप्पा, और सुबेरवा निकाल के तुहें दे दे, चाहे लौटत में वही निकाल लिया जाए। तो जैसे धोखा ना हो पावे। बा, धोखा कौन बात है भाई, पैसा उधार दे तो जान लो, धान का बैठौरी हुए। हाँ। हाँ, यही रुपया दे के लेवा करवाए। एक आठू मजूर रखब, और बिया कटवाए। यह पैसा है मेरे घर नाते। हाँ, धोखा ना हुए, काल दे दिहो। दे देब, दे देब। हाँ। काल का अब्बे लौटत में वहीं रुक जाए। हेलो, 500 ही तेलवा वाला ले लियो। 2000 और दे दी? हाँ, दो और दे दियो। हेलो। तब चाचा हम चलित है बाय, अब टाइम नाहीं है। जल्दी आओ बिलान दास। काहे से कि चले हम बैठा अगोरित है यहीं। अरे हम 2 मिनट में आई। हाँ। गयन आयन। तो ऐसी हम का कही, पुलहा बैठी ना? पुलहा बैठो। हाँ। हाँ, वही पुलहा बैठो, हम आई तो निकल चली। ठीक है, हाली आओ भैया। कपड़ा बदलबो? हम का बदली भाई, अब कहाँ कपड़ा है और? हाँ, वैसे तो पुरनिया होइ गयो तो हुआँ तब तोरा मान जान हो ना। नहीं, ठीक है। ठीक है, ठीक। अब भाई चश्मा लगा लिया। बस, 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 हाँ? एकदम। फिट लेकिन मामला। चश्मा लगइबो तो कहूँ पता चली कि तू चश्मा लगाए हो? ई का हो? सब छिपा रही ना, काला तू, काला चश्मा। अरे सारे छिपा नाहीं, हमें धूर गर्दा ना परा है आँखी मा। हाँ, और हम काला गोरहर खत्ती नाहीं लगाई थे चश्मा। आई था, आई था। बस हाँ, 2 मिनट, गयन, अब आयन। ठीक है, ठीक ना भैया, हाली आयो। अब बताओ, आधा पौना घंटा होइ गए बैठे, दिन बैठा जात है और बिलान दासो गए हेराई गए। का बताई, जय मिले सारे जय हरामी मिले, यक नाई सरियारिंग मिले। उहे तो मनो आवत है, नाई हुए। का बताई, यस कच्चा किहिन जीव, अगर आज मेहरारू ना आए, तब हिनके दूनो जन के जीव के काला है सार लोग के। जाई घरे देख ली, ऐसे बैठे नाई फायदा है। चाचा हो? हाँ। बिलान दास कहाँ गए? मैं के जाने कहाँ गए सार, कहूँ टहरत टुहरत है, हम कहाँ गए हैं? टहरत टुहरत है? हाँ। बताओ, हमरे साथे इतना बड़ा धोखा किहिन, कहिन है होटलो पे बैठो, हम कपड़ा पहिर के आइत है। अच्छा। और अबहीं तक नाहीं देखा, नहीं आए रहा घरा कि नाहीं? नहीं आए रहा भैया। नहीं आए रहा? नहीं आए रहा। अब बताओ, 500 रुपया तेले के दे दिहन। हाँ। और 2000 रुपया कर्जा लिहिन कि जौन है बप्पा हमार कहिन कि जाओ खाद ले आयो, अच्छा। पैसा निकाल के। हाँ, हाँ, तो ठीक। कहो रहा? तो 2-4 हजार रुपया उनसे नफा ज्यादा लियो। ज्यादा ली? हाँ, ज्यादा लियो, काहे? ज्यादा ना लियब काका, भले तोहार लड़िका हुआ, हम हुनके लेटाए के मुँह मूत मारब। हाँ, तो आज सोमवार रहा, दुलहिन हमार लावे रहा। अच्छा। और काल मंगर हो जाए, ये बाट हुआ टर गए। हाँ, टर गए। और धान वही ना बैठा पाए। अच्छा। हाँ। हाँ, ये तो ठीक है, तो ओका सारे के अब बेजा काम किहिन बिलान दास कि नाहीं हो? ये बहुत बेजा काम किहिस। हाँ? बहुत बेजा काम किहिस। अब जाइत है हम। हाँ, हाँ। जनाए दिया उनसे, यही है तो। हाँ, जना कि बिगाड़ू आए रहा, ऐसा बात कहत रहे। हाँ, हाँ। हाँ। अब काका मारब जरूर उन्हें सार का। अब बीच में तू बोले ना, नहीं तू चापा बुढ़ापा मा। अच्छा, एक बात जाने रहे हो, हाँ। ठीक है, ठीक है। हरामी साले, धोखा देके पता नहीं कौने दुनिया में सार गायब होइ गए। गए ना उनके बप्पा सारी बात बताया आयन है। हे बिलान, रोक सारे हरामी। ई बताओ सार, 500 तो तेले के ले लिहो, हाँ। और 2000 कर्जा ले लिहो, के दी? के दी? हाँ। हम देबा और के दी? कहिया देबो? ले लियो जहिया होई। दाब दियो चचवा, मर जाए, कसम से बता, बहुत मारा बप्पा तोहरा हरामी साले। हरामी साले। तोहरे दादो गए ना। हाँ। तोहर दादा जे उन्हों बुढ़ऊ बैठा रहे। हाँ, उन्हों से उल्टा सीधा बोल के आए हैं। अरे वह हमार दादा नाहीं हुए। के हुए? वैसा है, राह चलंतु हुए, पाल लिहन उनके खेत। राह चलंतु नाहीं हुए, तोहर बप्पा हुए। खूब ढंग से हम देखेन। वह ना हुए। के हुए? हमरे बप्पा हियाँ कहाँ है? कहाँ गए तोहर बप्पा? हुआँ परदेस में खजूरे काम करत थे। खजूरे काम नहीं, पेलहरवा बेचत है तोहर बप्पा हुआँ। असल में यहाँ हम बताई, आई, हम गएन घरे। हाँ। इंजन खराब होइ गवा। अब कैसे इंजन चलेला? अब बनवाएन है ना, अब आज घर आए रहा तोरे मिस्त्री? आज कहो तो चली। अब आज मंगर होई का, का करे चलब? तो अगले सोमवार के मिलो। अगले सोमवार के हमें तोहरे सस के नाई काम है, हम ऑटो रिक्शा बुक करा लिए, चला जाब। अरे भाई, इंजनवा सीज होई गया, मिस्त्री आए का लदाई के लेके हम कुछ ना जाने थे बिलान दास, तू जाओ धसे, तोहार गाड़ी जाए धसे, हमार पैसा दे दो भैया, बात खत्म। पैसा तो खर्च होई गयो इंजन में। इंजन में? हाँ। तो ये है बुलेटवा दियो। अरे बुलेटवा लिए भरे का औकात है, 3 लाख रुपए के मिला था। 3 लाख के मिले चाहे 14 लाख के मिले, जहिया पैसा दिहो हमार, वही दिन ले जाओ गाड़ी। लड़वा ले लियो। लड़वा ले ली? हाँ। हम पर जाइए अब बिलान दास। पर जाई? हाँ। के फोन मिलाए कि हमार बुलेटवा छोरे लिया था। पियल के मार डारा जाबो, हम बताए नहीं जे आई ऐसी कि बताए ना, कब्जा सुअत है। ले जाओ, ले जाओ, हम जाए थे एफआईआर कर दे कि हमार बुलेट चोरी होई गए। जाओ कह दियो। हाँ। जाओ। तो कह तो दिया भाई। हम देख ले मामले खड़िया लिया जाबो। हाँ, जाओ चाहे जौन होए। हरामी साले। हाँ, हम ना चला पाए, ले जाओ घिरा खड़िया जाओ, जब 2500 दिहो तब ले जाओ। पैसा ना दियब। काहे ना देबो? ना, अगर पैसा ना दियब, युद्ध करे को तो कइ लियो आओ। युद्ध युद्ध ना करबो हम, भगवान ना होई, जाओ भागो, हम ले जाई थे गाड़ी। तो लड़ा। का लड़बो? ना आओ, इसी लड़ाओ, जे जीती तब ले जाओ। आओ लड़ ले सारे, आओ। आओ, आओ लड़। तुहरे ससना बिगाड़ू ऐसे बान्हे लोग कारत हैं। अरे हम क्षत्रिय हुए भैया। क्षत्रिय नहीं, ऊ हुओ, बड़ा सरियारी खाओ। आओ। कैसे लड़बे सारे? ऐसा पंजा लड़ाओ। आओ। आओ। लड़ाओ। अरे सारे की बधिया खाते हो। पटक दी तो गिर जाबो जुत्ता। एकरे सारे के जांगर है का ज्यादा कमजोर है। बताओ। रुक जा सारे, थक गया क्या? तब का लार पकड़ के युद्ध करत हौ? हरामी साला। भाग सारे। जैसे बनैला सारे के दम है इतना, पकड़ घुरचाले डारत है। तो वो हम साग नाई खाइत है, तोहरे से तो मांस खाइत है भैया। बुलेट ले आओ, लड़ लियो। अब लड़ब भिड़ब ना, पैसा कहिया देबो का बताओ? अब लइ लियो जहिया होई, हाँ? जहिया लड़त मा जीत लियो, लइ लियो। और नाई कहो पटक के मारी। नाई कुश्ती ना लड़ब। तब तब भूल जाओ। हाँ? भूल जाओ तब। तोहरे दादा जा मांगब। जाओ दादा लड़वा धरा है, ले लियो। 1 रुपया तमाकू खा के घरे ना रहते, पैसा ले। और चक्किया उक्किया जौन लगाए हैं ना, खोल लाई मशीनिया। सब चक्किया इंश्योरेंस पा है, पेला जाबो आन्हर होइ जाबो। इंश्योरेंस पा है? तब और का? जाओ बेईमान सारे, जाओ खाए लियो सार। तब? हाँ। चले कोई तो बताओ सुमरवा। जाओ तोहरे सब का गाड़ी न मरी है बिगाड़ू। तेलवा डलाई दियो बस। ना हम ऑटो रिक्शा कह दिया। बस साले हरामी कालिया कुत्ता। और देखो पैसा खा लिए सार, उल्टे कालिया कुत्ता कहा था हरामी साला।